अरे भैया, देखत ना है पे का। ए लौंडे, अबे, दिन भर पनिया सोखत है, तो जब से आया है, नलकवा पूरा पनिया चाप के पी लेबी, कहाँ है? ईटा हियाँ से हुआँ ना धर पावता। का भा चिल्लाता फर्जी? इटवा उठा के बाहरी धइ दिया। हुआँ तोर गिट्टिया भरी खिया, इटवा उठाई का? तू एक्के मजूर से पूरा घर राजमहल बनवा लेब्या? आदमी ना बुलावता, गिट्टी ना गिरी आ, तोर कौनो काम भा है? 400 रुपया डियरिया चाप के ना लेता है, जोन जोन कहबे ओका कमवा करउक तो पड़े तू का। सुना, 8 घंटा की ड्यूटी होत है, अब्बे जैसे 6 बजे निकर जा, दिमाग ना खराब करया। हे मोर भाई, यही इटवा उठाए के आराम से वहीं रख दिया, ठीक है? हाँ, प्यार से बोलबा तो सब होई जे, अगर तउआब्या तो एको पैसा काम करब ना, कब सीधे चला जाओ। अरे का, एक हाथों में लकवा मार गा है तोरे, जल्दी जल्दी धइ ना पावता है, कामचोर ससुर। का डमरू बेटवा? हाँ चाचा, बतावा। कब आया है? बनवा डालत है यार तू तो सब। का करी, अब एका जल्दी जल्दी हमका सब बढ़िया स्लेब लगवा, कंप्लीट करवा के धर दे का जल्दी। भाई तो है भाई, एक विदेश में कमाते हैं भाई, सब बनिन जाए, अब तो बस स्लेब पे स्लेब पड़े लायक है अब तो। हमरे तो एक ठी है सार बहेला निकरिया। अरे नाही चाचा, तोहरो घर बने काहे? अरे का बने बेटवा, कुछ न बने, उ सार बहेला निकरिया, आए रहन पानी पिए, हमार पियसिए सब मरिए, अब जात ही हम। छाती फाट गए का? तय का बे हमार मुँह ताकत आहे, जल्दी जल्दी काम करके निपटा खट। इनमें पानी सोखिया, बीड़ी फूकी है। अबे ठेका में होते तो दे दे कूद कूद दौटू। अरे कहाँ गए रे, कहाँ गए रे? बहुत दर्द करत बा सिनवा मा। अरे का भा? अरे सिनवा में बहुत दर्द होत बा। अरे बतउबा त का भा? अरे तोन्हन के जाति मर जाब कहियो, तोहरे सब सारे और सिर दर्द बना हा। हाँ। अच्छा बैठा, आराम से बैठा, हम डॉक्टर को बुला के लेके आवत हैं। बैठ जा आराम से, आराम से बैठ जा, डॉक्टर को 2 मिनट बुला के। हाँ। अरे राम हो। बाबा। या देखा डॉक्टर साहब पड़िया हाँ एकदम, इनका का भा भैया, देखा जल्दी देखा, लेकिन तू तो कुछ समझवे ना ला है राजू। अरे हम ऐसे देखी था, आयुर्वेदिक डॉक्टर ही हम। देखा जल्दी देखा, जल्दी देखा इनका। इनका भैया कुछ भा ना है ना, ये का कहा कि केहू कुछ बनत देख ले यहाँ, इनके पेटे में उताचाट लागा है। डॉक्टर साहब, उताचाट कौन बीमारी आता है? अरे भैया, देखत ना है, पेटवा देखत ना है, सूजा है। डॉक्टर साहब, जल्दी इलाज करें, सही हो जाए बस। कैसो भी करा, कौन दवाई देबे, दवाइयो ना ला। दवाइया ववाइया सब यहीं मिल जाए, परेशान ना हो। जल्दी दे दवाइया। दवाइया यहीं मिल जाए। अरे भैया, डॉक्टर साहब, जल्दी दे दवाई, इनका होश आ जाए। डॉक्टर साहब, ई कौन दवाई है? अरे भैया, उताचाट के यह दवाई है। जल्दी करा, जल्दी सही हो, जल्दी करा। रुका रहा, रुका रहा, संपाता ना, अब सही हो गई है। करमत बहुत आए। का भा हो? आए? का भा? अरे भैया, का बताई? अरे इनके छोड़ा, तू बताओ, तोर के यहाँ स्लेब पड़वैया रहन, का भा, केसिया चला आया तू? अरे पट्टीदरवा जाए के साथ जो ना कोर्ट में स्टे ले ले है। हे राम, दहाई भगवान की। का भा रहन तो का बहिन? अरे जानत नाहीं ना, डमरुआ घरा बनत रहा है, यही से हमारे पेटो में उताचाट मच गए है, बीमार पड़ गए हैं हम। डॉक्टर के बुलाओ पड़ गया रहन हमका। अरे हमें भैया डॉक्टर साहेब दवाई की जरूरत ना है ना, हमें वही डमरुआ घरा बनत रहा, यही से हमारा करेजवा एकदम फट जात रहा। अब हम ठीक है एकदम। जा रे, 1 किलो लड्डू लेके आओ, डॉक्टर साहब को खवाओ और पूरे गांव बांट। जा, जल्दी दौड़ के जा, लेके आओ। ओहो, बहुत अनभली आदमी अहा तू। केहू घर दुआर बनत देखा ना जाता है तू का।